फोन करे रही और कहत रही कि हम आइत बाटे बम्बई से नी। त बहिनी हमार पतोहिया आवत बाटी, त हम सोचित बाटे ही कि चटकिलिया लगे फोन कई दी कि हाँ, हमार गोरहर की पतोहिया आवत ही, और सब जने आवे, मुँह देखाई कई दिए और देख जाए। और बहिनी 3 बजे से उठ के हम चिल्लाइत बाटे, इहे रटे बाटेन, हमार पतोहिया अब आवे, हमार पतोहिया अब आवे, आओ पतोहिया, आओ पतोहिया, इहे हम लगाए हन। अब इहे हम सोचित है कि हमार पतोहिया कब आई। अब बहिनी हमार पतोहिया जब परदेस से आवत ही तो कुछ ना कुछ जरूर हमें लइके आई हमरे खरती। देखो बहिनी, एक तो हमार पतोह पहिला चक्कर आवत ही परदेस से नी, जेतना गाँव में बियाह परा बाटे, सबके खिया 551, 551 रुपया सबके खिया दिहन बाटे। मारे रुपया, मारे रुपया के तो हमार घर भर जाई, हमार पतोहिया आई जाई ताओ। चटकिलिया खिया हम दिहा रहन बहिनी, जब चटकिलिया पतोह आई, 551 रुपया दिहा रहन, एक ठो साड़ी दिहन ना, एक जोड़ बिछुआ दिहन ना। आए बहिनी बताओ, अगर हमरे में ना दिहिन भतार काटो ना हमरे पतोह कहिया, त उनका हम इज्जतिया उतार लेब इज्जतिया। खुरपहा काकी के पतोह का दिहा रहन, पड़ाइन काकी के पतोह का दिहा रहन, आए सब जन के दिहा रहन, एक्को जनी बाकी नाहीं कि केकरे पतोहन का ना हम दिहा रहन हुए। हे दुलहिन, दुलहिन, ए बड़की दुलहिन, तनी हमार मोबाइलिया ले आओ तो। लियो सासू अम्मा, लियो आपन मोबाइलिया। तुरंतै मोबाइल पकड़ाइस अउ निकल लिहिस। हेलो, हाँ चटकीला बहिनी, कहाँ हियो? कहाँ हन, का बात है बड़की जीजी, आज बड़ा दिन बाद फोन किहू बाटे। आज कहाँ से हमें मोहाई गई रहा, नहीं तो कबो बरहो पुरुष फोन नाहीं करत रही कि हाँ चटकीला के हाल चाल लइ ली। का बात है? अरे चटकीला, हम ऐसे फोनवा करे बाटेन कि आज हमार पतोहिया आवत ही परदेस से नी, यही से हम सोचन जनाई दी। तो हम कहन बता दी चटकीला कहिया चली आई, हमरे पतोहिया का देख जाई मुँह, समझियो? अच्छा अच्छा, जौन पतोहिया तहार लव मैरिज किहिस बड़की जीजी, उहे पतोहिया तहार आवत ही का? तुमसे के कहत रहा कि हाँ हमार पतोहिया लव मैरिज किहिस? हमार पतोहिया कहाँ लव मैरिज किहिस? पगला उगला गइस चटकिलिया का? पगलाओ ना, हम सब जनी देखे ओखे रहन, गउँवे के हुए, शहर के ना हुए, तब हमरे पसंद करा गा है, तब हमार बेटवा बियाह किहिस, लव मैरिज थोड़ी ना हमार बेटवा किहिस। बड़की जीजी आइत तो हम, लेकिन का करी, हम अपने मामा के यहाँ चली आएन बाटे पंचमी खाए, तो मामा हमार बलाइन ना, कहिन ना बच्ची चली आओ पंचमिया का, पंचमिया मंगरवई का है, तही से हम चली आएन ना बड़की जीजी। भतार काटव नहीं काए, आठ रोज अग्गिन चली जाती पंचमी खाए, कौनो जरूरी है 10 दिन अग्गिन जाए का पंचमी खाए? नाते बाते में सिर्फ एक दिन से 2 दिन से ज्यादा नाहीं अच्छा लागत है। आय बड़की जीजी, हमार मामा दुबई से आए बाटे तब आयन बाटे, वैसे थोड़ी आयन है। कौनो चीज हमरे खिया पर जाई नाते बाते में यहाँ, और नाई हमरे घरे कौनो काम काज ठन जाई, तो तू हरदम नैहरेन पहुँची रहत बाटियो। आय, और बस चाहे घर ही घूमा करो, छुछुआन करो, साल साल 2-2 साल जाबो ही न करबो, लेकिन जान जाबो कि हाँ मोटका जीजी खिया कौनो चीज परे वाला है, तो घुसुक लियत हियो। अरे बड़की जीजी, तहार पतोहिया आवत ही तो कौनो बात नाई है, हमार पतोहिया घरा ही ना, हम अपने पतोहिया का पठाई दिया, मुँह देखवा खवा दे आई। अरे चटकीला, तहार बात दूसर बाटे, पतोहिया के बात दूसर है। अच्छा ठीक है, पतोहिया का पठाई दियो, जो तू नैहरे लौट के आई, ओकरे बाद आई हमरे पतोह का देखाए। देखत ही बहिनी, आय, चटकिलिया इतना खतरनाक बाटी, हमरे पतोह का मुँह देखवा दिए बारी आवा तब नैहरे घुसुक गई। ऐसे होशियार ही चटकिलिया भतार काटी। हे बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, हे भुगतारा, खीर और पूरी बनाए डारो, पनीर के सब्जी। हमार पतोहिया आवत ही, मीठा तनी ज्यादा डाले, उ बहुत मीठा खात ही, छोटकी पतोहिया हमार आवत ही। बूढ़ा ई एक से एक फरमाइश लगाए दिहिन, अपना भैंस गत खाली खटिया बैठी रहत बाटी और एको काम नाहीं है कि एको काम सुन लिए। अरे यार, एक बात तो सुनो मेरा। का तहार बात सुने के बाटे? ई घामे में यहाँ दौड़ाए डारत बाटे, ऊपर से कहत बाटे बात सुनाओ। अरे अपना मुंह तो ढक लो, समझी कि नहीं? मुंह ढक लूं? क्यों, मुंह क्यों ढक लूं मैं? क्या हुआ है मेरे मुंह में? हमार मम्मी ना मुंह देखाई करइहैं, मुंह देखाई। हमरे गांव के सब लेडीज लोग अइहैं मुंह देखाई के रसम में यहाँ, तो पैसा देहैं, पैसा। यही से कहित बाटे, अबही मुंह तोप लियो, नहीं तो मुंह ना तोपबो ना, जे जे देख लेहैं, ते ते अइबे न करिहैं मुंह देखाई कराए। अरे यार, ये सब रसम हमारे इधर नहीं होता है, तुम्हारे इधर ये कैसा रसम है? जब सब जने पहिले देख लेहैं, तो मुंह देखाई के रसम कौन मेर होई? यही से कहित बाटे, मुंह देखाई के रसम होई, मुंह पहिले अपन बंद करो। मुंह देखाई करे के परी, मुंह देखाई। मुंह देखाई में ढेर सारा रुपया मिली। जितना जितना हमार मम्मी पैसा दिहा बाटी पूरे गांव में है ना, तहाँ तहाँ पैसा ई देते लाई लाई दी। देखो धान के बैठोरी में कितना हरा भरा खेत बाटे। पीछे देखो हमरे साइड में यहाँ कपड़ा उपड़ा सब फैलावा है, सब गांव के लोग हैं। ई गांव में बिल्कुल आ चुकी है। देखो, मुझे गुस्सा मत दिलाओ, बता दे रही हूँ, समझ में आया कि नहीं? एक तो यहाँ पे साड़ी पहन के आना पड़ा मुझे, मुंबई में थी आराम से चड्ढा बनियान पहन के घूमती थी, lower, T shirt, mini skirt, frock, ये सब पहन के मैं घूमती थी, और तुम कैसे कैसी बात कर रहे हो? एक तो यहाँ पे इतना धूप है, इतना धूप है, इतना गर्मी है कि शरीर से पूरा पानी निकला जा रहा है। हाँ, तो ई गाँव है, यहाँ पे यहाँ नंग धड़ंग ना घूमे पैबो, यहाँ घूंघट में रहे परी, घूंघट में। समझ में आवा कि नाही तुम्हें? वहाँ पर चड्ढा बनियान पहन के घूमत रही तो चल जात रहा, हियाँ न चली। ई गाँव होए गाँव, हियाँ साड़ी पहिरे के परी, हियाँ इज्जत मान सम्मान सबके होत बाटे। तोहरे घत नाई कि चले नंग धड़ंगी वाला, इधर उधर से फोटो बनावे और कुल करे। एक तो इतना लंबा बाटे, जब तुम्हें ऊपर सर कह के बात करे पड़े तो पूरा मुड़ी ऊपर करो तब तुमसे बात होत है। जब मैं इतना लंबा हूँ तो क्यों मेरे से शादी कर ली हो? तब शादी नहीं करना चाहिए था, कोई नाटा देख के शादी कर लेता। वहाँ पे थे तो हरदम फोन लगाए रहते थे, "बाबू सोना, मेरी डार्लिंग, मेरा बेबी, मेरा ये, मेरा वो, मैं तुम्हें मुंबई में ही रखूंगा।" यहाँ पे किस लिए लेके आए हो? जब मुंबई में रखना था तब तो लाए हो पैदल, वो भी गांव में घुमा रहे हो। वहाँ पे मैं 1 मिनट भी पैदल नहीं चलती थी। अबहीं 2 महीना भा है शादी के और लाके गँउवा में पटक दिहो है। अरे तो ये गांव है ना, गांव में भी कुछ एंजॉय कर लो, जरूरी थोड़ी ना है कि हाँ शहर में रहो। हाँ तो ठीक बाटे, तोहरे अम्मो का अघवाइ देबे, कस के अघवाइ देबे, जुड़ाइ देहैं जुड़ाइ। अरे रुक रुक, ई कहाँ जात हीस? आई घोड़ी घ दौड़त ही जैसे तोका कहूँ खेदे बाटे। मुझसे नहीं बर्दाश्त होगा इतना धूप, मैं जा रही हूँ फास्ट दौड़ के, आना हो तो आ जाओ मेरे पास, नहीं चींटी का चाल चलो वहीं पे। जल्दी जल्दी आओ, पैर में मेहंदी नहीं लगी है कि हाँ पैर का मेहंदी छूट जाएगा। मैं लेडीज हूँ तो इतना फास्ट दौड़ रही हूँ और तुम जेंट्स हो के भी चींटी का चाल चल रहे हो। जैसे कि मेरा घर है, मैं रास्ता मैं जानती हूँ पूरा। तुम्हारी तरह होती ना मैं अपने घर पे तो यूं जाती यूं आती। तुम्हें पता है ना कि हमार पैंट ढीला है, बेल्ट लगाए ना हन, अगर ज्यादा कस के चला तो छुट्टे से हमार पैंट सुड़ुक जाई तो कितना बेइज्जती होइ जाई। एक तो साला फटहा फटहा कच्छा पहिरे हन, एक तो हमार गांव में इतना इज्जत है, ऊपर से ही 2 कुंटल के बैग लदाए दीनी, एका घिसरावत घिसरावत एका ई उल्ट पलट गा बाटे, फाटे सरावा चाहे जवन हुए, बैगवा फेंक दिया बब्बा। ज्यादा ना तुम अपने आप को होशियार मत बनो, बताए दे रही हूँ तुम्हें, समझ में आया कि नहीं? इसमें तुम्हारा भी कपड़ा है, मेरा ही कपड़ा नहीं है, नहीं जानते हो ना फिर मैं क्या कर दूंगी तुम्हारे साथ। एक बात सुनो, तमीज से यहाँ पे बोलना मेरे से, समझ में आया कि नहीं तुम्हें? यहाँ पे मेरा बहुत इज्जत है। हाँ, मुझे पता है तुम्हारा कितना इज्जत है, कितना इज्जत नहीं है। तुम्हारी इज्जत को नमक लगा के चाटूं क्या कि चीनी लगा के चाटूं? बड़े इज्जत वाले हो। और जल्दी से आओ, तुम्हारे साथ तो मेरा जीवन नरक बन गया है, नरक। 2 महीने में ये हाल है, सात जन्म में क्या हाल होगा? अरे हमही कौन सा बहुत खुश बाटेन तोरे साथे, शादी नाहीं रहा तब तो खुश हो रहेन, जब से शादी होइगा तब से और हम बर्बाद होइ गएन बाटे। शादी करो भैया तो दिक्कत, शादी न करो तो दिक्कत। आए, जौन कहावत नाहीं है कि शादी के लड्डू खाओ तो पछताओ, न खाओ तो पछताओ, तो भैया ई कहावत बिल्कुल करेक्ट है। जे जे शादी नाहीं करे हैं ना, तेका तेका तो अबे नाहीं पता लागत है, और जे जे शादी करे है तेसे पूछो, तेकरे जियरा से का पूछो। अरे हे हे, घोड़ियन का छटकी जात हिस, मुँहा तो मून ले, केहू चेहरवा ना देखे। हम आन्हर होइके ना जाबे, समझ में आवा कि नाही? एक तो साड़ी पहिरे बाटन, कहूँ गिर उर गए तो हमार थोबड़ा ओबड़ा लाल होइ जाई, एकदम से नी सकल ओकल हमार फूट फाट जाई। बड़े आयो है। अब तो महारानी अपना चेहरा ढक लो कि अभी भी तुम्हें सुनाई नहीं पड़ रहा है। अभी दादी वादी हमारी देख लेंगी तुम्हें ना तो बहुत गुस्सा होंगी, मेरी मम्मी भी बहुत गुस्सा होगी। हेलो, कान खोल के सुन लो, ये सब मुझे नहीं पसंद है, समझ में आया कि नहीं? ज्यादा बकवास करोगे ना, एक से दो दिन रहूंगी, बस मैं चली जाऊंगी मुंबई, यहाँ मुझे रहना वहना नहीं है। तुम्हें पता है कितना ज्यादा गर्मी है, पूरा पसीना पसीना चू रहा है। एक तो यहाँ पे ठंडा पानी भी नहीं मिलेगा कि हाँ इच्छा भर के पानी भी पी लो। हाँ, बहुत तुम्हें पसीना पसीना होत बाटे। वह देखो कितना बड़ा पेड़ लाग बाटे नीम के, वही नीमी के पेड़े के नीचे आराम से बैठ के छाँव और ठंडा ठंडा बयार लियो, एसी फेल एसी। मुँह ढाक लियो, मम्मी हमार आवत हुई हैं। हमसे मुँह ना तोपाई उपाई, समझ में आवा? हे हे, एक बात बताऊं, उधर ना मम्मी सामने से आ रही है, देख रही है ना, और तुरंत पैर छू लेना मम्मी का। अरे बाप रे बाप, तुम्हारी मम्मी तो पूरा हाथी की तरह है, हाथी की तरह। औरत मुझे दिख नहीं रही है, बाप रे। हे, चेहरे पे मुस्कान ला, फालतू बकवास मत कर। अभी मम्मी का ना आदत तू जानती नहीं, मेरी मम्मी कितना खतरनाक है। का दुलहिन, का बड़बड़ात बाटे हो? सासू अम्मा जी, मैं यही बोल रही हूँ कि आप तो बहुत मोटी हो, हाथी की तरह लग रही हो। का बेटवा, यह कुल सुनावे बाकी रहि गा बाटे? हैं? हम यह कुल सुनी? अब बताओ मम्मी, हमार कौन गलती है? जब पतोहे खातिर एकदम पगलान ही, पगलान नहीं हो, कहत रही, "बेटा, पतोहिया हमार ले आओ, पतोहिया हमार ले आओ," तब पतोहिया ले आयन। अब देखो और समझो। हे दुलहिन हे, हम तो सुबेरे से पगलान हन एकदम से नी कि हमार पतोहिया आई, पतोहिया आई। अब गाँव देश सब जने आई हैं, हैं? मुँह देखाई के रसम होई, तो अपन मुँह तो ढक ले। पतोहिया खरती एकदम से बौरान नहीं हो, तब अब का भवा? हाँ, पतोहिया खरती बौरान तो रहबे किहन, लेकिन हमें का पता रहा कि हाँ, ये मेर हमार पतुआ मिल जाई। हे दुलहिन हे, अब तो तू आई गई बाटे। हमरो ये ख्वाहिश रहा, हमार सपना रहा कि हमार पतोहिया आवे, गोड़ डबोटे, मुँह डबोटे, खाना पानी बनाए के दिए। ए सासू माँ जी, ये उम्मीद मत रखना मेरे से कि मैं आपका पैर दबाऊंगी और सर दबाऊंगी, समझ में आया कि नहीं? तुम्हारा ना टेटुआ दबा दूंगी, बस निपुर जाबू निपुर, और भगवान का हो जाबू प्यारी, और हमें मिल जाए खुला छूट। हाँ हाँ यार, आ रहा हूँ, रुक जाओ। हाँ हाँ, पानी ना दाना पियो। अबही दुल्हनिया से अच्छे से बातचीत नाहीं भएन है, लौंडी लफंडी करे चल दिहो। आय, चार ठो लड़कियन बटोर लेबो, उहे बैट बल्ला ले लेबो, दिन भर बगिया में यहाँ चलबो, बैट भजइबो। आय, तुम्हें और कोनो काम जैसे हइये नाहीं है। अच्छा मम्मी, मैं जा रहा हूँ, आप अपनी बहू को संभालिए और मुँह दिखाई का रस्म करिए। हे दुलहिन हे, मुँहा आपन तोप ले दुलहिन, हमरो बतिया कहा मान जाओ। अबे सब जनी गउँवा भरे मेहररुआ आई हैं, तुम्हें देखे दुलहिन। सासू अम्मा जी, आप परेशान क्यों हो रही हैं? जब पूरा गांव वालों ने मुझे देख ही लिया है, पूरे रास्ता तो मैं मुंह खोल के आई हूँ, कौन सा मैं घूंघट में आई हूँ? हाय रे मोरी मैया, ई का बात करत बाटिस दुलहिनिया तै? आए, आज तक के हम गाँव मइहाँ बिना घूंघट के ना निकसन, अउ तै पूरा मुँहा उहा खोल के आइस रहा। केतना बेइज्जती होई। अबही हमार बूढ़ा ही जवन माथे तक के ओढ़े रहत बाटी। आए, अरे दादा रे दादा, इहे बेइज्जती होई कि अरे बनवारी के पतोहिया, बनवारी के पतोहिया वैसे झोंटा फुलाए घूमत रही। हमरे ससुरु के केतना बेइज्जती होई, हमरे ससुइयो के केतना बेइज्जती होई। अरे दादा रे दादा, रस्तवा भर खोल के आई है तू? हाँ, हम रस्तवा भर खोल के आए हैं। बहुत नीक काम किहू, बड़ा नीक काम किहू। सासू माँ जी, यहाँ पे कपड़े बदलने वाला रूम कौन सा है? मैं जा रही हूँ यहाँ पे चड्ढी बनियान पहनने या फिर जींस टॉप पहनने। मुझे बहुत गर्मी लग रहा है, ये साड़ी वाड़ी मुझसे नहीं पहना जाएगा। हे दुलहिन हे, यहाँ चड्ढी बनियान जींस टॉप नाहीं पहिरा जात है, यहाँ सिर्फ साड़ी पहिरा जात है, साड़ी। ई तहार बम्बई ना होई, हमार सबके गाँव होए, गाँव। काहे? वो तो कहत रहे हुआँ पे चाहे जौन कपड़ा पहन सकत हियो, हैं? तो अब ये गाँव में रीति रिवाज चेंज हो गया? कहाँ से चेंज होने लग गया है? मैं नहीं मानती तुम्हारे रीति रिवाज को। मुझे जो पसंद है वही मैं करूँगी, तुम्हारे कहने पे मैं थोड़ी ना कुछ करूँगी। बाप रे बाप, मेरी सास कितनी मोटी है, अगर मुझे एक धक्का भी दे दे ना तो मैं तो राम को प्यारी हो जाऊंगी। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, अरे तहार देवरान आई बाटे, आओ मिल भेटाई लियो, पाँव छुआई लियो। हे सासू अम्मा, छोटकी तो ओढ़े ओढ़े ना आई ही कुछु, देखती कैसे झोंटा खोले ही। अब अम्मा ये कैसन पतोह आइन बाटे हैं, मुड़ो नाई तोपे ही। हे दुलहिन हे, मुँह ढाँक लियो, काहे नहीं ढाँक लेत बाटे हो? पता है ना सासू अम्मा तुम्हें कि मैं लव मैरिज की हूँ, तो मैं लव मैरिज की हूँ ना, सब लोग मुझे जानते हैं और मैं ये सब काम करने वाली नहीं हूँ। हाँ, जानित बाटे दुलहिन कि तू लव मैरिज करे बाटियो, लेकिन एकर मतलब थोड़ी ना कि हाँ तू झोंटा फुलाए के चलबो। वीडियो कॉल करे रहेन तब तो कौन मेर देखात रही हो, अब कौन मेर देखात हो? तो सासू अम्मा, हम सोचेनी कि गाँव जाइत बाटे तो अच्छे से मेकअप वेकअप तो कर लूँ ना, सब लोग मुझे देखने आएंगे। हम ई घूंघट उंघट निकाल के ना चलब ना, बताइ दीते बाटे। हैं, उन्हों रास्ता भर परेशान करे रहे, कहत रहे चल चल घूंघट निकाल, घूंघट निकाल। हैं, घूंघट निकाल के आई थी तो इतना फास्ट दौड़ के आए हैं, इतना फास्ट दौड़ के आए ना पाई, हमार सारा मेकअप चुई जात। ए दुलहिन हे, ई जुल्फिया का करे निकाले बाटी हो? ई जुल्फी के कहा रहा निकाले का? सासू माँ जी, ये ना आजकल का फैशन है, फैशन। समझ में आया तुम्हें कि नहीं? चुप्पा ही से नहीं, एका खोसरिया ना, कैंची लेके तोहार फैशनवा हम गायब कर दिया। अतरा जाने रही हो तो। सासू अम्मा, ऐसा फैशन का आग लागे जरे जाए, चार चूल्ही में झोंक दिया ऐसन फैशन का यहाँ, जौन गाँव समाज में यहाँ बड़े छोट के कौनो इज्जत मान सम्मान न रहे। जेठानी हन, खड़ी हन, सास जेठानी खड़ी ही, लेकिन एकरे हिम्मत नाई पड़ा है कि उठ के चली पाँव तो पकड़ ली। तुम ज्यादा ना बीच में टिपिर टिपिर बोलो मत, बता दे रही हूँ। ये मेरा पर्सनल लाइफ है, मैं कैसे जीऊंगी, कैसे रहूंगी, किसके साथ क्या करना है, क्या नहीं करना है, तुम्हें ना इंटरफेयर करने की कोई जरूरत नहीं है। अच्छा चल, ऐसे से चल, द्वारे पर से चल, अंगना में चल। अबे सब जने देखे आई हैं, आई ही यहीं पसर गई बाटे। ए जेठानी जी, हमार बेगिया लिहा चलो। अम्मन हमार चड्ढा बनियान रखा बाटे, लोअर टी शर्ट, वह कुल हम पहिरब, ई साड़ी वाड़ी हमसे नाई पहिरा जात है। तोहरे भतार के और ना तोहार नौकर नाई है, समझ में आवा कि नाही? सिर्फ सास ससुर के नौकर हन, तोहार नाई। साड़ी अच्छे से पहिर के तैयार हो जाओ, दूसर साड़ी, समझ में आवा कि नाही? अबे सब जनी देखे आई हैं तो तू चड्ढी बनियान पहिरत हियो। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, एका ले जाओ बच्ची रूमे में यहाँ, और एका खाना पीना खवाए के टनटन कर दियो। अबे सब जनी देखे आई हैं, ताकि अच्छे से ही फ्रेश रहे, मुरझाए ना बिना खाए पिए। हे दुलहिन हे, तू बड़ा कमजोर ही हो, बम्बई में खावे नाई पावत रही हो। चली बहिनी, तैयारी करी, अब्बे सब जनी आ गई हैं, काहे कि पूरे गउँवा में तो जनाइ दिहन ना कि हाँ, हमार पतोहिया आवत ही, पतोहिया आवत ही। चलो देखो बहिनी, आगे का होत है। और हे बहिनी, अगर आप हमरे चैनल पर नवा ही तो हमरे चैनल सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का आप लोग जरूर सब्सक्राइब कर लियो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। तो भैया बहिनी लोग, आप लोग से आशा करी थी वीडियो बहुत अच्छा लगी आप सब लोग का। तो कॉमेडी से भरपूर है, पारिवारिक कहानी है भैया बाबू लोग। अच्छा लगे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें, कमेंट भी जरूर करें और बताएं कि ये वीडियो आप लोग को कैसी लगी। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, कहाँ गई हो? का हो गुठला बच्ची, का गोहरावत रही हो? का करत रही बड़की अम्मा, घरा में नाई बोलत रही हाली सेनी? घरा नाई रहन बहिनी, पिछुआरवा रहन। पिछुआरवा जानत ही केतना गर्मी परत है, मारे पसीना के, मारे पसीना के भीज रहन। और गयन बाटे तनी भर वहीं बयार बयार खायन है, और दुई बाल्टी भैंसी का पानी पियायन बाटे। का बात है बच्ची, कहूँ काम है का? ए बड़की अम्मा, कुछ सुनियो बाटे कि नाई सुनियो गउँवा मा? का भा है बहिनी, बताइबे तो? मोटका भौजी जे नाई बाटी, मोटका भौजी कई पतोहिया आई बम्बई से नी, त हमार अम्मा फोन करे रही। हमार अम्मा फोन करे रही, का ते कहा चाहत बाटी बताइबे अम्मा, हम समझ नाई पाई थे। हम ई कहा चाहित है बड़की अम्मा कि हमार भौजी नाही, हमार अम्मो नाही, त मोटका भौजी के पतोहिया के मुँह देखाई है आज। त वह अम्मा हमार कहिन जा बच्ची पैसा वैसा दे आई मुँह देखौआ, और नहीं तो रिसिया जइहैं मोटका भौजी। और अम्मा हमार कहिन ना जा बड़की अम्मा बलाइ लियो, मोटका भौजी के यहाँ चली जाए, उनके पतवा देख आयो। तो का कहा थी, चलबो कि ना चलबो? अरे बहिनी चलबे काहे ना? अरे मोटका दूसरे के पतवा का देख देख के बहुत बिचक्कन मारत रही ना। चली देखी उनके पतोहिया का ला देही, गहना गुरिया का ना ला देही। दूसरे खिया जाती तो बिना कहे उनके हजम ना हुअत कि हाँ उनके ही। अउ हे बड़की अम्मा, एक बात अउर नाई जान पाई है। का रे बिटिया, का कहथिस तै? उ सबके मनपसंद के बियाह नाई भा बाटे। उनका लड़कवा लव मैरिज किहिस बम्बई मइहाँ। मोटका भौजी झूठे कहती कि हाँ, सबके पसंदित के हुए, सबके पसंद के नाई हुए उ लड़कवा, चाहे जेतना झूठ बोल लिहे। अब पता नाई कोर्ट मैरिज वैरिज करे ही, चलो देखा जाए तब पता चली। हाँ बच्ची, सही कहत बाटिस, दूसरे का बहुत हाँकत रही ना, अब देखब तब तो जान पइबे कि हाँ, कैसन बाटी उनके पतोहिया, कैसन नाई बाटी। आओ काकी, आओ, आओ, आओ बच्ची गुठला। अरे बड़ा दिन बाद देखाई परियो। का करी भौजी, अम्मो नाई रही, हमार भौजी नाई रही, तो अम्मा हमार फोन कीन, कहिन कि जाओ, पतोहिया आई, उनका देख आओ, तो वह आइन बाटे भौजी। ए दुलहिन, तैयार भइउ? चलो अम्मा, देखा शहर कहर के पतुआ हुआ है, तनी अबे साड़ी वाड़ी पहिर नाई पावत ही, बहुत देर लागत है ओका साड़ी धोती पहिरत मा। तब बैठो अम्मा खटियो सभे। देखत बाटी अम्मा, देखत हियो, अतना सर सामान पाइस ही हमार बम्बई वाली पतोहिया, अतना सर सामान कि पूछो ना। ई सामान, ई सामान, AC, cooler, washing machine, fridge और कंपनी, ब्रांडेड कंपनी के सब सामान हमार पतोहिया पाइस ही। हाँ, अब हमार पतोहिया भैया थोड़े पातर दूबर ही, लेकिन दोनों पतोहिया हमार एक साइज के ही। ससुइया जब मोटी तो पतोहिया तो एक साइज के ही। हे बड़की दुलहिन, जा पानी वानी ले आओ, सभे पी लिए, मीठा उठा ले आयो, वह काला जमुनिया ले आवो, और का नाम बाटे, पानी ले आओ लोटम भर के। हे दुलहिन हे, सामानवा कुल कहाँ धारी? तोहरे उतना घरौ नाई है। अब कहती सामान इतना पाइन बाटे, तमाम सामाने पाई होबो। अब तो जौन जौन बेड मिलत है कि एक रूम बेडे छकाई लियत बाटे। हाँ अम्मा, बेड वेड तो मिला है, टैंकर मिला, अलमारी मिला, सोफा मिला, छोटा पेटी मिला, सिंगारदानी मिला, जवन नाई तवन मिला, सब चीज मिला। हे अम्मा, हम कहेन सब जनी देखे आई हैं ना, तब बढ़िया रसगुल्ला बनवा लिहन बाटे, सभे मुँह मीठा कइ ले हैं। और हम कहेन रसगुल्ला सबसे नीक बाटे, ताकि गर्मी में दुइ चार रसगुल्ला जे खाई लिए, ते डिब्बा नहीं कर भागे हरदम हरदम। हाँ मोटका ना, तू कब्बो केहू के भलाई सोची हो कि सोचबई करबो? हैं, पतोहिया के मुँह देखौआ का करावत बाटियो, और यहाँ सबका पेट झरी पकड़ लिए, ये मनावत हियो। पिया अम्मा पनिया, पिया हो बहिनी, काहे नाई पियत हियो? तू तो हमार बुआ हुआ, बुआ। हाँ, बुआ तो हुअबे करी, जब हमार ये भौजी हुए तो तहार सबके बुआ हम हुअबे करी। हाँ दुलहिनिया, बम्बई वाला मिठाइया मंगाइस ही तौ? हाँ भाई हाँ। बड़की अम्मा, ऐसा मिठाई कबो खाई ना हुअबो, काला काला, हाँ, आँखी ना देखे हुअबो। ई नाय कहिन भौजी कि बढ़िया महंगा वाला मिठाई मंगाई ली, तभी रसगुल्ला मंगाइनी हमें सबका खातिर रसगुल्ला, जैसे आँखी केहू देखे नाई है। ई गर्मी में जे खाई ले तेकर पेट झरे लागे। दुलहिन, तहार पतोहिया तो बड़ा गजब के बाटी, गाना वाना गावे जानत ही कि नाय जानत ही? अब देखा अम्मा, गाना वाना तो हम गवाए के सुने नाई बाटे कि हाँ, हमार पतोहिया गाना वाना जानत ही कि नाई जानत बाटी। अब उ तो तू ही पूछो, जानत ही कि नाई जानत ही। का हो पतोहा, गाना वाना गावत बाटी कि नाही? हे दुलहिन, यही गौवा के बूढ़ा हुए तो गाना वाना जानत हो, छोटकी दुलहिन तो गाय के सुनाई दियो। अब सासू अम्मा जी, आप इतना रिक्वेस्ट कर रही हैं तो गाना तो गाना ही पड़ेगा। नहीं, वैसे भी ना गाना वाना गाने का मुझे शौक बिल्कुल भी नहीं है, मैं इंटरेस्ट नहीं लेती हूँ गाना वाना गाने में। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। लोटा लैला, थरिया लैला, बल्कि बटुआ वो लैला ना। हमरे नैहर कई कुकरवा, हमरी ओरिया कई दना। हमरी नैहर कई कुकरवा, हमरी ओरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। का रे दुलहिनिया, हमार बेइज्जती करइबे? हाँ? इहे कहिहैं ई गौवा का बिटिया बूढ़ा कि अरे पतोहिया पहुँची नाई, तैसे बंटवारा करे कहिया सोचे लाग। हाँ? हमरे बड़की पतुआ मा, हमरे दुनो जन मा आज तक कबो झगड़ा नाई भवा बाटे। और तू कैसे सोच लियो कि हाँ बंटवारा होइ जाई? का भवा काकी, हमार पतोहिया नीक नाई का? नाई भौजी, ऐसन कौनो बात नाई बाटे। पतोहिया तो बड़ा नीक बाटी। यही से नी हमें लागत है काकी के मुँहा के बावा के बावे रही गवा बड़की अम्मा का। हाँ दुलहिन, तहार पतोहिया तो बम्बई वाली हुअबे करे, गानो बड़ा गजब के गाइस ही। भाई नए नए जमाना के नवा नवा गाना निस्सा बाटे, तो दुलहिन बहुरिया तो गइबे करिहैं। अब का बताई काकी, अब हमार पतोहिया ठहरी बाटे, सहरी ही से घूंघट उंघट नाय करत ही, नहीं घूंघट उंघट उठाए के तो अपने पतोहिया के सकल सूरत दिखाई दीत, तब अब का करी हम। अरे हे दुलहिन हे, कहाँ गइयो? जौन पतोहिया के नैहरा से आवा रहा बम्बई वाला मिठइया वका ले आवो। हाँ, हाँ, हमरे नैहरे के कुल उठाए उठाए दे दियो, भतार काटन खाए खाए चली जाए साफ कई कई। हे नाई तो, अबे हम आइन बाटे, अबे हम खान पियन नाई है। इनका सबका आँती नाई भरत है कि इनके सबका आँती भर जाए। हमार दिमाग तो बिल्कुल खराब ना करे, बताए दीत है। अरे बाप रे बाप, मोटका दुलहिन तहार पतोहिया तो बड़ी चरफर बाटी। अरे दादा रे दादा, हम तो जनता ही नाई रहन केतना चरफर पतुआ ही तहार। हे दुलहिनिया हे, काहे एतना वाली मेहरारून के सामने हमार नखुना कटइबे ही का? पगलाए गई हो, पगलाए एकदम से नी। तनी तमीज में रह के बात करो। जानत ही ये गाँव में हमार कितना इज्जत बाटे, हैं? हमें मोटका जिज्जी के सिवाय और केहू कुछ कहत नाहीं बाटे कि केहू कुछ कह दिए। आ जितना बूढ़ पुरनिया बाटे, सब दुलहिन कह के हमें पुकारत है। आ तू आई बाटे हमार ये नखुना कटावे। हे बूढ़ा हे, नखुना तहार लाख के बाटे, कहाँ से तहार नखुना कटा बाटे? हे नाई ताऊ, 1 घंटा से हियाँ हमें बैठाए बाटी, हमार पैर दर्द करे लाग। हे काकी हे, अब पतोहिया हमार बड़की पतोहिया घर लुजु लुजु ही नाई बाटी, हमार छोटकी पतोहिया तेज ही तेज, हाँ, और सब काम काजे में एक्टर ही। भाई शहर के हुए तो जरूरे तेज रही। ए जेठानी जी, ए, जौन टिरेनवा में यहाँ मिठाइया चिपट गा रहा, वह मिठाइया लेके आयु, इनाई में निका मिठाइया लाई के दे दियो। ये सब जनी ले जाए चापे, गाँव के गंवार का जाने मिठाई खाए के। अरे हमार इज्जतिया उतारे में लाग बाटिस तै, ऐसे कहबे तो कोई मोहरो ना आई, मिठाइया खाए के तो दूर बात है। ए भौजी हे, मिठाइया उठाइया रहाई दे, वैसे भी बम्बई के मिठाई खाई ले तो पेट झरी पकड़ ली, और जब पेट झरी पकड़ ली तो के जाई डॉक्टर के 100-200 के दवाई करावे, ऐसे बढ़िया खावे न करी हम। अरे दुलहिन पर प्रसाद हुए, बहिना हुए तो ओका तो लइन जाए परी, लई लियो बतासवा लेके चली जाओ। नाही दुलहिन, इतना महंगा मिठाई हम ना खाबे। बतासा वैसे भी बहुत महंगा मिलत बाटे, कौनो सस्ता मिठाई हुआ तो लई जाइत। हमें तो लागत है दुलहिन, कबो ई तहार पतोहिया आँखी ना देखी हमार मिठाई का। मिठाइया का नौवा लियो तैसे एकदम से आग बबूला होन जाती, आग बबूला। ऐसे थोड़ी ना इन्हें करे का चाही। हैं, नाई तो पतवा ही तो पतवा की तरह रहा कि एकदम से नी तांडव मचावत ही। देखत ही बड़की अम्मा, देखत ही, भौजी इतना सामान पाए ही कि ढंग से मिठाई तक ना आवा बाटे कि हाँ, ढंग से मिठाई तो आई जाए। हाँ, इतना सामान पाए बाटे। हे बूढ़ा हे, अहे पेटुल्ला, जौन तू आई बाटे ई, हम लव मैरिज करे बाटे, हमरे इस मायके से कुछ ना आवा बाटे, समझ में आवा कि नहीं? अरे बिटिया कहाई दियो, जानत बाटू नंदरानी हमार, हमार पतोहिया तनी दूसर दिमाग का ही, बैठे बैठे एकरे गुस्सा चढ़े लागे ना। अब जाए अपने रूम में आराम आराम करे, और का करी। नाही नाही, ऐसन कौनो बात नाही है। ट्रक से आवत है सामानवा, ट्रक से नी, बड़ा बड़ा बढ़िया सामान आवत बाटे, इसे दियल तो लगबे करी। और वैसे भी हमें दहेज के कौन काम बाटे, भगवान की दया से हमरे पास सब कुछ हइये है। जब इतना नीक पतुआ पायन बाटे तो हमें दहेज लिए कोनो जरूरते नाही है। का हो अम्मा, मुँह देखाइया में पैसा वैसा नहीं लाई है का? पैसा वैसा तो दिए के तहार सबके फर्जे बनत है। अरे दुलहिन पर प्रसाद होत बाटे, तो तू पर प्रसाद देबे नहीं किहू है, तो कैसन मुँह देखौआ? जब पर प्रसाद देबो तो मुँह देखौआ होत है। आ कई दिन तोहरे खिया खाहू नहीं आयन बाटे, तो कैसन दई जी? तो उहे सोचित बाटे काव दी काव ना दी, और कई रुपया दी कई रुपया ना दी। अब जैसे हमरे में दिहा बाटी वैसे हमहू दे देबे। हे भौजी हे, हमार अम्मा फोन के बताइन ना कि मुँह देखौआ के पैसा वैसा न दिहो, और जब हम अइबे हुआं से नी, तब अइहें दई देहें। अब का मुँह उठा चली आई सब जनी मुँह देखौआ देखे, हाँ? मुँह का करे देखे आई रहा? जब पैसा कौड़ी लौटी तब देखे चाहत रहा, वैसे झूठा चली आवत ही पतुआ देखे, बड़ी आई ही। जब तोहरे आग लाग रहा, बरी गई रहा, तब का करे आई बाटे हमार पतुआ देखे, हाँ? जर सुलुग रहा तोहरे सबके, हमरे दाई तोहरे सबके आग लागत है, बच जाते रहते नहीं है। अरे भौजी, अब तोहरे पतोहिया के हम बहुत नाव सुने रहेन, तब देखे आयन है। नहीं कौनो जरूरत नहीं रहा हमें सबका तोहार पतोहिया देखे गई, हमें सब निकसी नहीं जात रहेन। ये सब जनी नहीं दिया तो बाटी ना सासू अम्मा मुँह देखौआ, त लाओ उठ के इनका सबका पूरा जेब झाड़ लिया जाए, समझी? तब ये जान पइहैं कि हाँ दुलहिन के मुँह देखाई में और न देखे में कितना फर्क है। का हो पतोहा, वैसे रिश्ता में हम तहार बुआ लागित बाटे, तहार बूढ़ा हमार भौजी हुए, तौ एकदम से ललचहिनियो का, पैसा कौड़ी आँखी नाई देखे रहियो, शहर परदेस रहत ही तब्बो। अरे दुलहिन, जब कौनो चीज कबो आँखी देखे हुए तो जानी पावे, जब कौनो चीज देखे नाई बाटी तो कैसे जान पइहैं, कैसे ना जान पइहैं। अच्छा बिटिया, अब चलो और तो काम करे के बाटे। हाँ काकी, और काम करे के है। अच्छा भौजी, जाइत बाटे। हाँ हाँ बहिनी, जाओ। दुलहिन, तुहें गाना गावे के कहा रहा है, और जवन गाना गाई बाटे कि केहू का पसंद आवे, केहू ना पसंद आवे। ये हमार बुढ़िया कही कि आज इनसे बंटवारा कैलीन, बंटवारा। ए नाई ताव। और गाना गाई बाटे तो बड़ा नीक, सासू झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कह दे। ई कौनो नीक गाना हुए? गाना गौती, पचरा गौती, भक्ति गाना गौती, कोनो फिल्मी गाना गाई देती हूँ। ये कैसन गाना गाई है? तब कौन गाना गाई दी? यह चिल्लाई कि हाँ, हाथी घाट हमार सास मिली ही, हाथी घाट हमार सास मिली बाटे। कौन गाना गाई दी? जौन हमरे आई जाई तो उन्हें तो गईबे, का हमार चिल्लात हियो? और कहाँ गवा हमार बेटउआ, हाँ? हमरे तो समझ में ना आवत बाटे, तोरे में का ऐसन देखिस कि हाँ, हमार बेटउआ तोसे शादी कर लिहिस? वैसे हम नास कटे से कहाँ हम खुशे बाटेन, हाँ? कहाँ मार माँ हम खुश हन? कहूँ गवा हुई बेवड़ा, यहलंग वहलंग दारू पी के बलबलान हुई। हे, ज्यादा बोले ना, बताइ दीत बाटे, हमार बेटा हुआ है। दिन रात तू मुँह से तोहरे, अभी आए 4 दिन नाई भवा बाटे, और दिन रात मुँह से अनाप शनाप शब्द बक्का करत बाटियो। पति का ऐसे भगवान, कैसन पतोह हमें दइ दिहे बाटे। ऐसन पतोह आग लागे जरे जाए, गई पतोहिए के हम ठीक रहेन, ऐसे नीक तो हमार बड़की पतोहिया ही। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, हियाँ आवा। देख, आँख खोल के देख, एक ही हमार बड़की पतोहिया हुआ, एक पतोह ही है। जमीन आसमान के फर्क है, जमीन आसमान का है। ए सासू अम्मा हे, तहार पतोहिया बड़ी नीक ही ना, हमरे हिसाब से तो हरदम तोहरे गोड़े हाथे में बुका लागी, हरदम तोहरे मूड़े पर तेल ठोका जाई। बड़ी गजब के पतुआ लाए है छोटकनो। अरे बूढ़ा के हम गटैया ना चाप दिहन तो कहियो, इनके हम चलब गोड़ हाथ छूबे, हाथी घट बाटी, हैं? जहाँ ये लात वात घुमइया तहाँ हम ही दबाई जाबे। ऐसन हमें सास के नाई जरूरत बाटे। वैसे भी हम सास का करबे, कौन काम बाटे? फदिला दो रोटी फादिल बनावे पड़ी। ले जाओ जेठानी जी, आपे रखो अपने मइहाँ। और भाई इतना बड़ा फैमिली है, हम तो खाना पीना बनाए ना पइबे। जेके गर्ज होई ते बनाए बनाए दियो। ए बड़की दुलहिन हे, एक काम करो, तू जेठान हुआ तो छोटकी पतोहिया से तू ही गोड़वा धरवा लिया करो। वैसे भी पूरा तहार अधिकार होत है भाई, जेठानी ही तो जेठानी के रुआब काहे ना देखइबो? ए सासू अम्मा जी, हमें ना दबवाए बाटे गोड़ ओड़, वैसे भी ना हमें कोनो जरूरतो नाई बाटे गोड़ ओड़ दबवावे के, है ना? ता तू ही दबवाओ, तहार पतुआ तू ही मुबारक, हमें देवरानी कोनो जरूरत नाई है, हम अकेले भली हन। अतना नीक हमार बड़की पतुआ ही, आ तू बीछी घाट जौन हरदम से नी तहार आरा टन्नाने रहत बाटे, मिर्गियान रहत ही हरदम हरदम, हैं? कोनो जरूरी है कि हाँ हरदम जुड़ते ऐठ जाओ? अनहका मत तो हम चली आइन हियाँ से नी। तो तुहे के बुलावे रहा, तू कहिया परदेस जाबू? चली जाओ परदेस, नाहीं तो हमार गौवा गड़िया में कहूँ इज्जत न रह जाई और हम केहू के घरे बैठे लायक न रहबे। इतना बेशरम बेहया तू बाटियो। अरे उ नास कटा का हैया भगवती माई लेके चली जाए, हम खुदे नाई गाँव में आवा चाहत रहेन। शादी नाई किया ना, उससे पहले बाबू बाबू सोना सोना करत रहा, हैं? और शादी कर लिया ने तब से इनका हैया भगवती माई पकड़े लाए है गौवा में हमें पटक दीनी। आराम से बम्बई में रहत रहेन, हमें कोनो टेंशन नाई रहा। हे सासू अम्मा हे, समनवे जब ऐसे गरियावत बाटी, त तू न रहत रही होबो, त कैसे गरियावत रही हुई? हमरे हिसाब से तो देवर जी का ये कुटाइवो कस के करत हुई हैं। यार, इतना हिम्मत कि हमरे लड़का का तू गरियावत बाटियो, हैं? ऐसे तहार जबान खुला है? ए बूढ़ा, हमरे समनवा है नहीं ना, नहीं तो चप्पले चप्पल लतिया, चप्पले चप्पल, बस उनके अकेले ठिकाने होई जात, समझियो? ए बड़ी सहूरदार बाटी, हैं? ऐसे मुँह देखाई करावा जात है, पूरे गाँव के सामने हमार बेइज्जती करवाए दीन। उ जानत ही गुठली, गुठली कम चुगलखोर नाई, पूरे गाँव में यहाँ चंदा घट बाँची, हैं? ले जाई कथा घट, जैसे दल बाँटा जात है, वैसे जाई दल घट बाँट दी पूरे गाँव में यहाँ, हमार कितना बेइज्जती होई। सासू अम्मा हो, छोटका के तो आज कई दिन होई गा आए, आ कुछ नीक नोहर बनाए खवैबो नाई किहिन ही। अब भाई नई नवेली दुलहिन के हाथे से कुछ मीठा तो होते बाटे, तो हम तो कहित बाटे कुछ मीठा होई जाए। हाँ, सही कहत बाटी बड़की दुलहिन, जेतना खाना बनत है घर मा, दुलहिन के मुँह देखाई के रसम में है, वतना खाना सब तू बनाए डारो, ठीक बाटे कि नाही? हैं, सब खाना तुहे बनावे का परी, दाल, चाउर, सब्जी, रोटी, खीर, पूरी, हलवा और लड्डू बनाए डारो, एक्को चीज बचे के ना चाही बस। हम अपने मायके में कबो खाना नाय बनाएन, लेकिन शादी जब कइलियो, शादी होए के कारण से नी सारा काम करे के परत है ससुराल में यहाँ। हैं? चार दिन सभे मनिए जनिए, ओकरे बाद सब जने काम के मतलबी हो जइहे, सब जने। अक्को जने नाय है कि हाँ, बिना काम के मतलबी हुए। अरे हमें पता नाय रहने हम बेवड़वा के सथवा अइबे ना करीत, आराम से नी हुए बम्बई में रहीत। कितना अच्छा आ रहा है, कितना अच्छा यहाँ का लोकेशन है। भले गांव है लेकिन बहुत प्यारा लग रहा है ये घर। हमारी सासू माँ का कच्चा मकान यहाँ पे रील बनाने लायक का फेवरेट जगह है। जब लगावेलू लिपस्टिक, हिलेला सारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, जिला टॉप लागेलू, कमरिया, कमरिया करेला पलाप, लॉलीपॉप लागेलू। हाय रे मोरी मैया, ई कवन कपड़ा पहिन लीस बाटे? अरे बाप रे बाप, आधे टांग के कपड़ा पहिरे बाटी। ई तो हमरे सबका ई इज्जतिया पानी मिलाए दिए थी, पानी मैया। हाय रे मोरी मैया, हे सासू अम्मा, सासू अम्मा, एका कहिन हा कि एका पहिला रसोई है, खाना बनावे कहिन हा, तो ई अधकट्टी, अधकट्टी कपड़ा पहिन के ई का करत ही छोटकी तय? हे छोटका हे, ई का करत बाटी हुए? तुहे कौनो जरूरी रहा बिचवा में टप से बोले कहिन हा? रील बनाइत बाटे, रील ना बनाई। आज कई दिन से हमारी वीडियो अपलोड नाई भा बाटे, हमार चैनल डाउन जात बाटे, डाउन, तोहरे सबके चक्कर में। ई मुँह देखाई के रसम फलान धमाक, बढ़िया हम मॉडलिंग कपड़ा पहिन के अच्छा अच्छा रील बनावत रहेन, लेकिन तोहरे सबके चक्कर में यहाँ हमार पूरा करियर बेकार हुअन जात है। ए सासू अम्मा, सासू अम्मा, हियाँ आवो तो। का करिया मोटका भैंसिया हथियो, हैं? का कइले हैं? बलाई लो, देखी वो हमार का कइले थी। नाय कहत बाटे कि बहिन घत रही, जौन देवरनिया करे तौन जेठनियो करे। तब तू पता नहीं का बुढ़िया से चुगली करे रहत बाटे। मोटकी भैंसिया अगर दुई हाथ लगाए दियो तो चटनी बन जाओ। करे ई का होत है, हैं? ई कवन चीज तोरे कुल मिला करत बाटे? एकदम से नी पगलानी सब जनी। का होत है बड़की दुलहिन, का होत है, हमरे समझ में ना आवत है। ए सासू अम्मा जी, रील बनावत ही, रील। हाँ, कपड़वा देखो कौन में पहिरे बाटी। पियो, तुहू रील बनाओ। का सासू अम्मा, का वैसी गई बाटे? हाँ, कह दे चलो इन्हों खाना बनावे। चल दुल्हनिया, जतही बनाए ले, का करी, ई तो हमार सबके वैसे भी इज्जतिया पानी में कई दिहिसी। अब कुछ बचा तो है नहीं कि हाँ कुछ बचा हुए, का करा जाए, हमरे सबके तो कुछ समझ में ना आवत है। रील बनावे वाली पतोहिया तो बहिनी बिल्कुल मारी सब में कचुआ धई दीस, हमार इज्जतिया पानी मिलाए दीस पानी में। अब तक गाँव बाटे ई, लेकिन केहू रील नाई बनावत बाटे। ई अधटंगा टंगा कपड़ा पहिर के बनावत ही, हैं? केतना बेइज्जती होई द्वारे मुहारे पइया। अगर बनावे तो बढ़िया साड़ी पहिन के अंदरवे बनावे तो कौनो बगद होई जाए। सासू अम्मा जी, अभी आप मेरा रील बनाने का स्टाइल देखी ही कहाँ पे हैं? अभी तो मैं इससे छोटे छोटे कपड़े पहनती हूँ, तब मैं रील बनाती हूँ। तुम लोग के जैसे मैं गंवार थोड़ी ना हूँ। मैं देख के आई हूँ, रोड पे आ रही थी रास्ते में, बहुत अच्छा रोड का लोकेशन है, पीछे खेत हरा भरा, बिल्कुल धान लगा हुआ है, पानी है। मैं वहीं पे जाऊंगी रील शूट करने के लिए। आपको पसंद हो या ना पसंद हो, मैं रील बनाती हूँ तो रील बनाऊंगी। इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे मैं सब पे डालती हूँ, समझ में आया कि नहीं? तो मेरा नाम ही भले क्यों ना रील बनाने वाली बहू पड़ जाए। अरे हमार लड़कवा वैसे बाटे त तहार जबनिया कचर कचर चलत बाटे। नहीं मार थप्पड़, मार थप्पड़ मुँह तहार लाल कइ दियत ना, तब ठीक रहतिउ, तब अकिल तहार ठिकाने हुअत। बड़ी आई ही रील बनावत ही रील, चपनी घत मुँह लइकाए। लड़ो मन हुए धसो, हमहू जाइत बाटे, चाय पानी बनाए के पी लिया बे। केहू रील बनाओ, केहू डांस करो, केहू कुछू करो, ए नहीं तो। रील बनाए वाली देवरानी से तो हमार जीव कचाए गा बहिनी। जहिया से आई ही एक कप चाय ना बनाई हुई है, तो तू ही बताओ बहिनी, रीलिया जी आई रही है। ससुराल में यहाँ इतना जल्दी से निबाह नाई हो जात बाटे। ससुराल में बड़े कर्तव्य से इन्हीं ससुराल वालन के प्यार मिलत बाटे, वैसे नाई मिल जात है। ये रील बनाए वाली देवरानी से तो हमार जीव कचाए गा, जीव कचाए गा। तो भैया बहिनी, आज के वीडियो यहीं तक था, फिर मिलब एक नवा वीडियो के साथ। तो अच्छा लगे आप सब लोग का तो जरूर लाइक कर दियो। अगर आप लोग हमरे चैनल पर नवा हो तो हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब करिए और ज्यादा से ज्यादा शेयर करिए। दोस्तों, आप लोग लाइक नहीं करते हैं, लाइक भी जरूर कर दीजिएगा और कमेंट में भी जरूर बताइएगा वीडियो कैसी लगी आप सब लोग को। और दोस्तों, आगे हम नई कहानी लेके आएंगे। तो आज की स्टोरी कैसी लगी? अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें दोस्तों। Bye bye.